यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया है। कहो बउरहा, तो ये जगह मिला आ गए के? अरे, अरे भौजी, हमरे बहुत तेज के कुल्ला लगल ला, सही बताई, यही बताई हग दे, हम तोहे देखे ना। अच्छा, जा, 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 जा। कुल मार हग देन बा, गन्हात एकदम। पूरा गेहूं सारे न लिलगा माधर जात कुल न एकदम चर के एकदम न ओरवाई ना आवत इनका नाव सरे। और श्रीवल्लिया ई बुजरी न जब कही तो चल खेते में न कहे चला जा अकेला हगा खानू। बतावा पुष्पा कौनो इज्जत ना, बुजरी गरियावत हमें। का बताई, आज तक पुष्पा केहू के सामने ना झुका, लेकिन न श्रीवल्ली के सामने झुक गए। चैन से हगू ना पावत ही। भैंस। पुष्पा भाऊ। का हो रे? धिक्कार है तोहरे पर राजू। केथा धिक्कार? बताओ, तू गेहूं पारत है? सर, रही तो ऐसे लागत हम नवाब चोरा भाई, का करब फिर हम तो ना उपार सकी। श्रीवल्ली कहाँ गए? कैसा श्रीवल्ली रे? श्रीवल्ली भाभी जी। श्रीवल्ली भाभी जी? खाली भाभी जी। अच्छा, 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 खाली भाभी जी। सारे नहीं तो कैसन खाली भाभी जी? भाभी जी। हाँ, भाभी जी। भाभी जी कहाँ हैं? भाभी जी गई ना अपन मरवावे, बुजरा वो हमें खेते में कनौसरे छोड़ के गए हैं ना, चापा बाज नीचे पान घरे जाब ना, उन्हों का कही। बताए तो उस्ताद। हाँ। अब एक हम खेतवा में बैठ के हगत रहे ना, वही बगलिया। हाँ। वही के भौजी आइन, हमें कहा थे, "ए, हैं, तो वही ये हगक जगह मिलल है?" कहा क्या तरह बुजरा तोरे का कपड़ा फगी हम? सारे, ते सारे वो बुजरी के ना, वो श्रीवल्ली ना का गरियाई जाई दे। पुष्पा, भाऊ। हाँ। हम चाहती। हाँ। श्रीवल्ली के ले ली का एक बार? बोलो, बहुत दोगला बाटे ते। गड़ुआ होबे का रे तोने सारे? सारे नहीं ते, श्रीवल्ली सारे नहीं ते, ने सारे मड़ुआ डी वाली समझे हैं। बतावा जना, 300-300 रुपये में देइ वाली है श्रीवल्ली। पुष्पा क मेहरारू हो, हालांकि हम मान ला मेहरारू के सामने झुक जाइत है, लेकिन पुष्पा झुकेगा नहीं। एक कियारी और बचा हो, ओकरे बाद श्रीवल्ली से मिलत। का हो बाबूजी, मजे गोराई गया हो। एक बात बोली? बोला। आज चड्डी नहीं पहने हो ना? तोहे कैसे मालूम हम चड्डी ना पहिरे है? सब पता चल रहा है। एकदम साफे छिनरिये है का? एक तो चड्डी ना पहिरे है ना, ऊपर से हमें छिनरिये बोल चला गया। मैं सुगानी है तो चड्डी ना पहिने, ऊपर से हमें परेशान किए हो। न जाने का का करत है हम उसके। हैं? श्रीवल्ली? ए श्रीवल्ली। का हो रे? कैसन तक आज चड्डी ना पहिरे रे? कैसन तक सपना में कैसे चड्डी चड्डी चिल्लात? ओ स्वामी, सपना हम देखत थे। अरे मंदबुद्धि, ते सपना ही देखत रही, पागल हो गल है का? पागल चोद नहीं ते। तू हमें लगा स्वामी, तू रहा कि तोहार दोस्तवा रहा, कहा तो चड्डी कहा ना पहिने। सपना में कुछ करत रही का ओकरे साथ होते? नाही, हम कुछ ना करे। श्रीवल्ली, जितना ज्यादा तोके प्यार करी थे ना, उतना ही ज्यादा हमें गुस्सा आवत तोरे ऊपर। अगर कौनो सपना में भी कहूँ दूसरे के तू अथुआ करू, ठीक है, मारे में कौनो कसर न छोड़ब, तोहार इतना ध्यान रखे रहो। समझ में आए? समझ में आए, तोरे my phone लगाई। मादर जात खाली हूँ हूँ करत ही, कब्बे से कैसे हूँ हूँ करे है रे आए? सही से बोल, हाँ। तई के समझ ना आवत हो रे, कई बार हम कह कानो से तक हूँ हूँ करत ही रे आए। स्वामी, एक बात कही? बोल। किस कलर की चड्डी पहने हो? तई के कैसे पता रे? सब पता चल रहा है। तई कौन पहिरे, ई बताओ, तई कौन पहिरे, बताओ, तई हमरे चड्डी पीछे पहिरे, तई बताओ कौन, तई कौन पहिरे? लक्स गोजी। लक्स गोजी पहिरे ही। हाँ। त रूपक कौन पहिरे हो? रूपक हमार छोटकी बहिन। करी? तै मैं चूतिया समझत ही? हम गए रहे काना से, तू देखे डिलक्स के पहिरे रही। तो नजदीक गाड़ू, तू हमरे बहिनी के लगे गए रहा? रुका, अन्हर रढ़ऊ पुतऊ बतावत ही। हेलो। हाँ सड़ुआइन। किस कलर की चड्डी पहने हो? अरे तोरे मतिन उहो कहा तो किस कलर की चड्ढी पहने हो? तो तू ओकर देखा काहे गल रहा? तू ना पूछी तोसे? मतलब तू दुनो जने मिलल रहा साथे? ए देखे, समझी, हमरे ऊपर शंका फंका जिन करा का समझी, उहे फोन करे रही, उहे काहे कानो सरे जीजा। आवा, हम तुम्हें बहुत पसंद करी थे। तो हम का करी, बुझरो के तभी तो फोनवा लगाए रहे कानो सरे, और हम कुछ कहे रहे? अपने फोन करे, अपने हमें बोलाए, अपने घरे तो अपने गई सरसोई में बोलाए, अपने भोंकी मरवाए, हम कुछ कहे रहे हो क्या? तो हमें दोषी देते, ताकि हमरे ऊपर भरोसा ना, श्रीवल्लिया, बुझरो है चापा फाड़ देबो अब्बे। ए पुष्पा, तू सबके सामने भले ना झुका, लेकिन हमरे सामने झुका खोई। झुकबा ना तो लेबा कैसे? का देबू? एक काम करी का? का? चला फिर लड़का हो जाए। चला। श्रीवल्ली और पुष्पा का लड़का है। ऑडियंस जवन है, एकदम बॉडी बिल्डर। हाँ, बहुत खुश हो गया कि श्रीवल्ली फिर लड़का होए वाला है, फिर लड़का है। पुष्पा भैया, जल्दी से नीचे आवा, जल्दी से। सारे नहीं थे, जब लड़का होए लगे, सारे आग बीच में टोक देते हैं सारे। ए श्रीवल्ली, चला नीचे देखी कौन चिल्लात सार। आवा तो। चला। हाँ, श्रीवल्ली चला यार, देखी के चिल्लात, कौन पगला है सारे। बचा के चलू, ठीक है? अरे रानी, हाँ, तो हम तो अटक गए, अब कैसे आई? अटक गया तो ऊपर आ वहीं बैठ के। श्रीवल्ली, तू गद्दारी कर से रुकी रहा, अच्छा हम आवत ही। आजकल के मेहरारू बुजुर्ग लोग नहीं से छोड़ छोड़ भागत हैं, बतावा पेड़े पे लियाई के उतना ऊपर अथुआ करत रही। अब तोहरा काम रहा कि हमार रहा? आवा, आवा, स्वामी, जल्दी आवा। बुजुर्ग नहीं तो छोड़ चली गयो, स्वामी आवा। तोरे मतिन गद्दार मेहरारू देखे ना हम। रुक, बतावत ही तोके निचवावत। अपना हुआ लटकल रहा तो तोर साथे हम रखती। ओ, हट। अरे छोटी पेड़ से गिर गया, जब बड़का बड़का पेड़वा कैसे चंदनवा काटत रहला? बताई कैसे काटत रहे? हाँ। रप्पा, रप्पा, रप्पा काटत रहे, पेड़ पे चढ़ जात रहे और शेरे भिड़ जात रहे, तैके का पता? शेरे से नहीं, हमरा होपरा से भिड़ जात रहला। हे छौना भर, छौना भर पेड़ से गिर गया, भूई कोरा में हमरे। बुजरा और गिर गया, तू शेरे से बाजत है। अरे बुजरा, तोके पता ना, पेड़ से मार पैर छलक गए। तिसरका गोड़ा लगा दे। बुजरो नहीं ते, तिसरका एक बित्ता का गोड़ पावा। छोट बात है, चला, छोड़ा ज्यादा, चल, ई काम करी हम। देख, चिल्ला सार, आओ, चल, चली जा। चला। आओ, देख तोर से कम, अरे, यहाँ चिल्ला तो तोहर कहा जाती, आओ। भैया, भैया, जल्दी आवा, भैया। ए भैया। का ऊपर मुँह मरावत है, यह निचवा है, का ऊपर अब मुँह बाय। भैया, तोरे खेतम साँड़ पड़ा हो। साँड़ लाड़ पड़ा हो। देवर जी, देवर जी, इनके बात बुरा मत मानिए। हाँ भौजी। एक बात कही देवर जी। कहा ना। किस कलर की चड्ढी पहने हो? देवर अभी का करते हैं? अरे, ते सटत काहे बुझ रही है? पीछे हट। और ते कैसे एकर चड्ढी पीछे पड़ी है रे? हैं? ते सारे मेरे सेट करे, तिबली से पटाव कोशिश करत रे, आए सारे नहीं ते। ते सारे जान का है? हमरे खेते में सार ना है, कुछ ना पड़ा, ते सारे जान के हमरे मेहरारू लगे आवत है। हमें भैया, सही बताई ना, साँड़ पड़ा हो, ओकरे चार गोड़ ना है, ओकरे पाँच गोड़ रहा। सही में। श्रीवल्ली। परजीवित ना आई हो का सार? ऊ? हाँ। सुने, दू ठे आरी, दू ठे आरी, एक ठे बीचे में। हमरे तो दादा परदादा के जमाने का। तो भाई, हाँ। दू ठे आगे, दू ठे पीछे, एक ठे बीचे में। ना भैया, ये हम देखबे करे हैं, यह वाला देखबे करे हम। ई बात विश्वास ना हो सारे, विश्वास नहीं है सारे। भैया, चलावा दिखाई। श्रीवल्ली चल जाए? हाँ, चला। वही बात पे देखते हैं। भौजी। ए सारे, हाँ? सारे। चला, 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 चला। चल, आओ। पुष्पा भैया। हाँ। पुष्पा भैया, जल्दी, जल्दी आवा। चल, देखी क्या? जल्दी, जल्दी आवा। पुष्पा भैया। अरे पुष्पा भैया। आए ना, चलते सब। आवा, आवा, आवा। पुष्पा भैया। अरे पुष्पा भैया। हाँ। तो भाग गए लागत हो। आए? हाँ। भाग का? हाँ। गद्दारी करबे हमरे साथे तई सारे, आए? पुष्पा भैया, हम तोसे गद्दारी ना कर सके। देख, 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 हम जाना, हम तोरे ऊपर बहुत खुश रहे, लेकिन तू आज हमार दिल तोड़ दे, झूठ बोल अरे के। भौजी, ऐसे जिन करा। हम हट जा, हट जा, पहले हटा, दूरी हटा। अब दिल तोड़ दे। क्या बनाए का नाव से हमने चर्च वाली हमने चली। हाँ। पुष्पा भैया, पुष्पा भैया, तोसे झूठ ना बोले थी। झूठ ना बोले, कैसे ना बोले सारे? आज पुष्पा भैया। सारे नहीं तो लिए। तुम्हें हम बताएं पुष्पा भैया। हाँ। वहीं जाके देख के आवा, हम बतावत ही, जा। हाँ, जा देख के आवा। अगर ना लौका कुछ सरऊ, हाँ। काट फेंक देते हैं, ठीक बा? भौजी। का? हे भौजी। का? शिवल्ली भौजी। हाँ, बोला। काहे दूरी भागत हो? तो ही, ये भैया का अपने बुलावा तब। हाँ? भैया के बुलावा। अब न पूछबू का? तो तू झूठ काहे बोला? अब न पूछबू का? भैया साथे झूठ बोला, काल के हमरो साथे झूठ बोलबा। अब न पूछबू किस कलर की चड्ढी पहने हो? पूछी, लेकिन तू वो एक काम ना करते यार। भौजी। का? श्रीवल्ली भौजी। हाँ भैया। पूछ ला एक बारी और, किस कलर की चड्ढी पहने हो? अब इतना प्यार से बोलबा तो हमार दिल पिघल जाई। आय हाय हाय हाय। हाँ। तू तो करेजा काढ़ लू भौजी। नहीं। एक बार पूछ ले तूने। हम इतना खूबसूरत ना हई। ए, तू बहुत खूबसूरत हो भौजी। सच में? हाँ। सही बताओ। तू हमार दिल जीत ले तू भौजी। लेकिन भैया अगर तोहार जान जइहैं तब? पुष्पा भैया अगर जान जइहैं, तब हम तोरे खातिर उनसे लड़ लेब। लेकिन एक बात, हमार पुष्पा भाऊ बहुत खतरनाक है। अरे भौजी, तू कुल टेंशन जिन ले, बस तू एक बार सुना, एक बार बोल देना किस कलर की चड्ढी पहने हैं। देवर जी। हाँ। किस कलर की चड्ढी पहने हो? अरे भौजी, बताई? हाँ। करिया के। करिया के? ई हाय। कै नंबर का? ओ भौजी। हाँ। 85 नंबर के। नहीं रहा, नहीं तो 85 नंबर का पहिना था। हाँ। यहाँ हमरे सारा 85 नंबर का होबे ना कर, तोके 85 नंबर का होगा। भौजी तेरे। तू डाँड़े पे खड़ा है, हम नीचे खड़ा है, तबो तोसे लंबाई में बड़ा है। अब बतावा, के बड़ा के छोट? भौजी तोहरे के नंबर के होत है? 85 नंबर कैसे मान रही तू 85 नंबर पहिने है? ए भौजी, 85 नंबर पहिनबे करी ते, हम दिखाई का तुम्हें? इहाँ? आज चड्ढी नहीं पहने हो ना? अरे भौजी, लागत है भुलाई गए। साफ झलक रहा था। भौजी। हाँ? आवा। कहाँ? चला। चड्ढी दिखावे? बैठा ही। ए, सारे नहीं तो पता नहीं कहाँ सारे चूतिया बनाइ गए कानों से। अब, हाँ। गए कहाँ सारे? भौजी। हाँ। नहीं सूत जा। सूत जाई, सब सैया टूट। श्रीवल्ली कैसन कुन करत है? चली। और सरवा का नवसरे आवाज खाली कुनुन कुनुन का आवत है। श्रीवल्ली, ए श्रीवल्लिया। तार भैया आई न लगत हो। अब इधर ही कहाँ घुनुन घुनुन करत हो, खाली आवाज आवत हो कहाँ हो? सरवा कुनुन को श्रीवल्लिया। ए गुजरी कैसन काखत हउए? कहाँ हौ? श्रीवल्ली? भौजी, तू टेंशन मत लू, हम थाम लेब कुल। ठीक है, थाम ले है। वो भैया, श्रीवल्लिया? भैया पीछे गन, उठा, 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 उठा। भैया, भैया। भैया। का बाबा? सही कह रहे हैं भैया। भैया, भैया, तेरे, तेरे साथ तुम नहीं बैठा रहा। हम हेरत रहे, काहे बोलत ना रहा तुमने? अरे भैया, के बैठल रहा? अरे श्रीवल्लिया, करे गुजरी नहीं तो तेरे साथ यहाँ ससुरी कैसे का करत रही? अरे भैया, तू कुछ गलत जिन सोचा, कुछ करत ना रहे, यहीं बैठल रहे ना, बैठ के भौजी दिखावत रहे, देखा ई वाला फुलाइ गयल है, फुलाइ गयल है, से। भैया, फुलाइ गयल। पुष्पा भैया, भौजी के ऊपर हाथ जिन उठा भैया। दूसरे काम पे चुतिया ना, अरे, ये किसने पानी गिरा रे? ऊ शुभम मूत दे। अरे, ये पुष्पा भैया लागत है गलती से पेशाब आ गयल। सारे नहीं देखते क्या ना, तेरे सामने मुंह तो करा, तेरे शर्म ना लगत रहा, लगे बैठी रही थी रे। अरे, पुष्पा भैया, गलत जिन सोचा पुष्पा भैया। अरे, गुजरी नहीं, तेरे सामने कौन लड़का मुंह था, खाली मुंह घुमाई दी। ओके। तुम्हारा अब हम तो क्या इंतजार में अकेला बैठा हुआ है, का करी था? बैठी रही ओकरे सामने। अरे, तो हम यहाँ बैठा रहे। और तो इस बगलिया में सट के हमने देखा, यहाँ टूटा, वहाँ टूटा हुआ। तो क्या हम गुजरे में चुतिया नजर आवत ही? अच्छा पुष्पा भाऊ। गुजरो तो है रप्पा रप्पा काट रहा बब्बे। अच्छा, इतना दिन से तोरे साथ ही, तू हमें पर 1% भी विश्वास न करबा? विश्वास करी, तोरे ऊपर भरोसा रहा, लेकिन तई बताओ, तोरे सामने बैठ के मूतत रहत है के हटाई ना पाई, करने से कम सामने मूतत तोरे इतना लाज। पुष्पा भैया, क्या है? तू बहुत ज्यादा बोलत है अब। ये बता दे। सारे तो अभी मेरा सामने सारे बैठ सामने मूतत भैया, तू भौजी के ऊपर चरित्र पे दाग लगावत है। भौजी के ऊपर छिनार है, जब तेरे सामने सारे मुंह भेज के रहे, तेरे सामने तो भौजी हमके से दूसरा कह रहा है। भैया, तू बहुत गलत शब्द बोलत है। गलत का बोले कि सर, भैया, मैं तोरे मार हो जाई। मार दे सारे। हाँ, भैया। अब बताओ। नहीं, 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 मार ना गलत। इधर ये कहा कि वीडियो से। नहीं, मारी, मारी। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है। इस आगे से बात होकर धरे। भौजी, तोरे पर ही गलत इल्जाम लगावत है ना। सारे, हम अपने मेहरारू के ऊपर लगावत ही, तोरे ऊपर देख लो भैया। श्री भैया लगावत ही ना। तू पुष्पा भले है, केहू के सामने ना झुकता है, लेकिन भौजी के सामने तू जरूर झुकेला। श्री भैया, तोके हम बहुत प्यार करते हैं, ठीक है? मेरे को यहाँ पर कूद दिया, मेरे दिल पे पानी फेर दिया, ठीक है? ए, हमार बच्चा हो, टाइम हो गया, चल, चल लिया। बच्चा हो, टाइम हो गया। हमार कौन काम है, हमहू चली। ई सारे ने, ई सारे शिवलिया, एकरे साथे जिन रहा कर, ठीक है? कहते श्रीवल्ली का कट, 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 होई, होई। श्रीवल्ली कहाँ गइन? खाली भाभी जी। बताई कैसे काटत रहे? हाँ। रप्पा, रप्पा, रप्पा। रप्पा, रप्पा नहीं, हमरे होप्पा, होप्पा से काटत रहे। हाँ। बुझले? का? ते श्रीमान। तिसरका गोड़ा लगा दे होता। तिसरका लगाई छोट पर। झूठ तोसे ना बोलत ही, बड़का साँड़ पड़ा हो और ओकरे चार गोड़। सही में। अरे सारे, ओकरे कहाँ पाँच गोड़ हो जाए रे? तो भाई, हाँ। दू ठे आगे, दू ठे पीछे के बीचे में। हाँ भैया, ये हम देखेबे करे, ये। विश्वास करी, ते मुद्दी। कटे, तू भौजी के ऊपर चरित्र पे दाग काहे लगावत है? नहीं, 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 मार ना करा। ये चाहे कि से। इतना। भौजी से। सारी कौन एके बगल भाषा में बात करी, का करे? तू ना माई का भुक, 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 भुक मार।